अरे का ए झकोरन के माई? का हो दुखरन के काकी? अरे का करत हऊ बहिनी? अरे का करत है बने कि गदेरन के खिया पिया के सुआए है बहिनी। अरे कौनो नई खबर सुनू बहिनी? अरे का भइल, प्रधान मर गइन का? अरे नाही बहिनी, अपने गउँवा क हउ जौन फलाने के बिटियवा हउ न। शकुंतली? हाँ। हाँ, का भइल? अरे बहिनी, स्कूल टॉप कइ गई बा। अरे बापा रे। हाँ बहिनी, कलिया देखा पढ़ के आवत रही न। हाँ। बहिनी, गुलाब क फूल ले रही इतना बड़े क, इतना चॉकलेट ले रही और एक गुड्डऊ ले रही बहिनी। अरे बहिनी, स्कूल वाले दिहे हुइहें, टॉप किहे बे न। अरे बहिनी, उ त एक्स्ट्रा क्लास करे जात रही ना आज 5-6 दिन से। अच्छा। हाँ बहिनी, ज्यादा पढ़ाई में मेहनत लगावत रही, तबई आज बहिनी ओके इनाम मिला है। और इहो जानत हू? का हो? हमसे कहत रही, काकी हम जाबई टूर पे, त कैसन होत है? टूर पे? हाँ, टूर पे जाए बहिनी।